ई मती का हो? कोनो नदी अस तो मिलत नाहीं साबरमती एक छोड़ के कि जोने मती आवत होए, मतलब चाहे सरयू होए, चाहे नर्मदा होए, चाहे कृष्णा कावेरी होए, सब यक्के है। तो पता लाग कि संस्कृत में एक शब्द है मतीरा, और मतीरा माने होत है नदी के किनारे होए वाला फल। अब ई कहानिया जाए के ओमा जुड़त है, जोन स्वयंभू मनु तय किए रहे कि हम फले फूल खाब। तो जब वो अयोध्या से चले और गोमती के किनारे किनारे आए, तो गोमती में खरबूजा गोमती के किनारे बहुत होत रहा और अबहूँ होत है और ओके स्वादे अलग है। लखनऊ के खरबूजा जे खाइस ते और जे न खाइस ते, समझो कि सबे याद करी ओका। इतनी सुगंध और इतनी मिठास कि मने जीभ में, मुंह में पानी आई जाए खरबूजवा कटे से पहिलवे। और छोट छोट होत है, धारी वाला, काटो, पियर रंग और अंदर के बिया निकारो, खाओ, देखो ओके स्वाद कैस होत है। तो ऊ मतीरा, चूंकि स्वयंभू मनु उहे खात रहे, तो ऊ मती के साथ, ऊ जब धेनुमती रही होई, तब ओकरे किनारे खरबूजा तरबूजा होत रहा होई, तो मतीरा ओमा जुड़ी गए। तो मती हुआं से आए। अब पूरा संदर्भ देखो और ई देखो कि गोसाई जी भाषा का लइके कितना सतर्क रहे कि कोनो एक शब्द यहर के वहर नाय होए देत रहे।